अरे बचाओ, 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 हमें बचाओ। अरे देख हमरे भागत है, क्यों खदेरे है पिछवा? अरे हमार दीदी के पिछवा मुड़ के देखे जाए, भागी के पिछवा मुड़ के देखे दीदी। खर्राटा मारत हो कि मोटरसाइकिल चलावत हो दादा? वैसे नहीं नींद आवत, मच्छर कुच्छर काटत है, तनी बा नींद आवत है, तब ये सब धई के हाँके रहत ही सलेंसर निकाल के। अरे बड़के, ए बड़के, मझली रे, छोटके, हाय रे बाप, देखब तीनों कैसन कुंभकर्ण का नींद लिहा बाटी। बाप रे बाप, पूरा गाँव महिया भेड़िया उधरान है। दौड़ दौड़ के हम आई तो देखी तो लड़कन कहिया, लेकिन इन्हन तीनों का तनिको फिक्र नाई है कि भेड़िया आई है लड़कन के उठाई ले गए। देखो कैसन सोवत बाटी, निडर दे। ओ हाल, एक तो इतना गर्मी नाई सोवे दियत है, दूसर मच्छर काटत है, और तीसर रतिया में पांच दफा ये बूढ़ा आवत है, देखै हमरे पाँव कहिया। है नहीं कर देखाई कहाँ भेड़िया भेड़वा उधरान है, इन्हीं क उधरान है, बाकी हमरे सबका तो नाई उधरान है कहूँ। का हुआ अम्मा, रतिया में तीन चार दफा तो आए भयू तू, हाँ नहीं कहे, ना इतना परेशान करो, कहाँ तुम्हें भेड़िया उधरान है, क्या कह दिस भेड़िया उधरान है, उधरान होते तो उते ना। अरे बच्चा, गौवा भरे में हल्ला भा है। और थाना से तो दो तीन पुलिस आए रहे, गौवा भरे में बताए के गइन बाटे। ठीक है, तब अब झूठ के थोड़ी ना बोले हैं। अच्छा जा यहाँ से, जाओ सो अपन, सब होशियारे बसा है। अरे जैसे तू है तैसे गौवा वाले है। देखो बउरहिया मानती नहीं है, हमारे जीव इतना डराता है कि का बताई। अरे हे जिज्जी हे, अरे जिज्जी पानी बरसै लाग। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, छता पहिया हम गोहूँ फैलाए बाटी, बटोरबो नाई करे रहन। हाय रे दादा, कुल भीग जाई, सत्यानाश होई जाई। हे मझली, अरे मझली रे, उठ जल्दी जल्दी बटुरवा ले चल के। अरे चलो जिज्जी, चलो दादा चलो। ए बड़की जिज्जी, आओ चाय पी लियो, रोटियां खा लियो। लाओ चाय वाय दे दे छोटका, पी ले, चली कुछ काम बूत करी। देखत हो बूढ़ा रतिया भर सोवे नाई देती है। हाय भेड़िया, हाय भेड़िया, हाय भेड़िया, जीव कचुआए, जबकि कहित बाटे भेड़िया सेड़िया अपने यार नाई है वही। अरे तब माने तब तो, देखत हो जैसा लागत है उनके मुड़वा सवार है, पता नहीं कान कहाँ से जिज्जी उनके सनक सवार होई गए कि हमारे ही परेशान करे हैं। हे जिज्जी काव कही, रोटिया पोआ में तनी देर होई गए, दो तीन रोटी पोए बाटी, थोड़े सब्जी बनाए न, चाय बनाए के उतारे है। एक्को बूंद लकड़ी नाई रहा हमार जिज्जी, कौनो विधा बनायन है। जाओ भौजी, तो तुम्हें बतावे के नाई चाही कहिया। हमरे सब गए हन वैसे दो तीन बोझ लकड़ी काट ले जंगलवा में से। बच्ची साँझ हुवत रहा, आ जिज्जी बजरिया से तनी लेट में ही आई, तब नाई कहन कि चली जाओ जिज्जी लकड़ी कहिया। अरे हमार बहिनी, इतना झुरान लकड़ी, इतना झुरान लकड़ी कि चला जाओ ना तो बिना टेंगारी कहिया दो तीन बोझ लकड़ी तूरी लियो और तूरी के लेके चला आओ। अच्छा लाओ दो तीन रोटी दियो खाई पी और जाई थे जंगल से लकड़ी ले आई तो बाटे फैलहार हो जाए खाए के पानी बनावे के लिए। बहुत मस्त चाय बना है। अच्छा भाई, मस्त चहवा है, ई पियत हो, लेकिन चलो जंगलवा से लकड़िया तूरी लावा जाए, नहीं तो मस्त खनवा नहीं मिली। अरे भौजी, वो तो हैया है कि पेट में पड़ा चारा तो नाचे लाग बेचारा। अच्छा छोटका, हमरे पास जाइत बाटे, दो तीन बोझ लकड़ी ले आवा जाई, काहे से पानी बूढ़ा आवा जावा करत है तो कोनो भरोसा नहीं है। ठीक, तो लकड़ी पथरी रही तो कम से कम ही तो रही कि हाँ खाए के पानी बन जाई। ठीक है जीजी, जाओ। देखत हो जीजी, कितना बढ़िया जंगल है। अरे दादा, मार झुरान झुरान लकड़ी, मना कहा तक कुल लादे जाई, एक डल्लफ लकड़ी होई। औ बूढ़ा, हे यहाँ भेड़िया आया, हम भेड़िया आया, उनका तो हम भेड़िया भेड़िया सुनत सुनत कचाई गए हैं। सही कहे ललकी, आ चली होतनी हो झुकटवा जहाँ बाटा वहाँ चली तूरा जाए। चलो हमारे जिज्जी तूरा जाए रे, दिनम काव, हमें तो रतियम नहीं डर लागत भेड़िया सेड़िया का। कहे के नहीं चाही ना जिज्जी, गांव के जितना पुरखा पुरनिया है, ये सब अफवाह उड़ावे में बहुते आगे है। कौनो बात होई जाई गांव सब जनिहैं। होई नाई जाई, होइबो नाई करा रही तब वही सब जनिहैं। सही बात कहू बड़की भौजी, जेतना पुरनिया है ये सब जरूर बतइहैं कि हमसे भूतवा बीड़ी मांगत रहा, लेकिन आजकल के जेतना लड़के हैं केहू से केहू बीड़ी नाई मांगत कि हाँ केहू से आए के कोनो भूत प्रेत बीड़ी मांगे। अरे बक, पहले मनई बीड़ी पियत रहे तो बीड़ी मांगत रहे भूतवा, अब के मनई चाय पियत है तो चाय कैसे मांग पइहैं? अच्छा आओ चली हो हरियन चली। ये मैया, कितना घना जंगल है। देखो, सबेर होइ गया है एकदम, ठीक है, लेकिन तबो पूरे जंगलवा में अन्हियार अन्हियार देखात है। देखा तो जीजी, कब्बे से नाई चला जात है, लेकिन अबहीं ओराबे नाई करत है। अरे हमार जीजी, ई कौन जानवर बोलत है? अरे बक तोरी के, कौनो मनई हुए, चन्ना पानी का हुए, पेट वेट पिरात हुए, डकरत वकरत है। अरे जीजी, झड़िया में कुछ खुरखुरावत है का? लागत है बूढ़ा वाला सक्कवा तोकरे पकड़ लीस है। जैसे वह भेड़िया भेड़िया चिल्लात ही हरदम, रतिया में पांच दफा देख के जाती हैं, जगाई जाती, सोवे नाई देती हैं, तैसे तोकरे उ सक्कवा पकड़ लीस है। नाहीं हमार जीजी, डर लागत है हमरे बहुत भयानक। चाहे डर लागे चाहे सर लागे, बिना लकड़िया तूरे अगर गए ना तो बूढ़ा हड्डिया तूर दिहैं। चलो जीजी, तो आओ झड़िया में चला जाए, यहाँ तवक्को झुरान है नाहीं। हे जीजी, अब तो हमें कंफर्म होइ गया कि भेड़िए हुए। भौजी नहीं काए, हमें तो लागत है कि केहू बैठ के ही झड़िया हमरे सबका डरवावत है कि लकड़िया तूर के ले ना जा पावे। लेकिन एक बात ही जान लियो, चला उधरिया चला जाए, जे हमरा पाँव के डरवावत होई ना, तेही चलो पकड़ के तूर दिया जाए, ऐंठी में मोर दिया जाए। चलो जीजी, हम तो बाबू पीछे पीछे बाटी, मौका लागी सरपट्टा निकर दिया। ए मोरी मैया, एकदम अन्हियार गुड़ुप है। अरे दादा, यहाँ आए पहुँच गवा गए। लागत है जीजी, आज पूरा जंगलवा छान मरवाए देबू। अरे जीजी, ओए भेड़िया हुआ है। अरे बक, ई बड़का कुकुरा हुआ है। ले आ, आ, तू, ले, ले। अरे मोरी मैया, भागो, भागो, भेड़िया हुआ है। अरे चल दे भतारा काटिन, जल्दी जल्दी चल। अरे मोरी माई रे दादा, अरे बाप रे बपई हो, अरे चल रे भतारा काटिन। अरे दौड़ो रे भतारा काटिन, भागो, भागो, जल्दी जल्दी भागो। अरे मोरी मैया, हम उतना दौड़ी नाहीं पाइत है। मरवाए ढारिया जीजी, मरवाए ढारे, कुछ नहीं। इन्हन भतरा काटिन हल्लुक दिहे कि फुरफुर फुरफुर भागत ही। लागत है हमें तेज ताकत लगावे के पड़ी। अरे हे जीजी, हे, हे जीजी। अरे बहिनी, हमें भागे दियो, जा जिंदगी रही तो मिला जाई। हे जीजी ना हो जीजी। गोड़ लागो! गोड़ लागो! अरे और जोरे चिल्लाओ बच्ची, और जोरे, और जोरे चिल्लाओ। और दौड़ो गन गन गन। और खूब तेज तेज चिल्लाओ ताकि केहू बचावे वाला मिल जाए। अरे भौजी, चिल्लाहू के लिए मैं अकेले चिल्लाई, सभे मिलके चिल्लाओ ना। अरे जीजी, हमहू के लिया चलो दादा। अरे मोरी मैया रे, अब नहीं आइब कहियो जंगले पंगले रे दादा। अरे हमार बहिनी, अरे दादा, हमें नहीं पता रहा बपई, हम तो जानत रहन पुरान पुरान जंगले में सब रहिहैं, हमें कौन पता हमरहू पे के जंगला में दहिजरा पूते आइ गए रे बपई। अरे दादा हो, अरे गोड़ लागो, गोड़ लागो। अरे हमरे पाँव के मारे ढारत है। अरे भेड़िया आया है। अरे गोड़ लागो। अरे दौड़ो, दौड़ो बच्ची दौड़ो। अरे दादा भागो। अरे हमार जीजी, पुरनके जंगलवा में रहे पावे तब तब ना, पुरनके जंगलवा में मैया दहिजरा के पूते मनावे पहुँच गए, वहूँ रहे के लिए। अरे हमारे जीजी, आज हम खाई लिए। आज हम खाई लिए भेड़िया। अरे बचाओ, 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 हमें बचाओ। अरे देख हमरे भागत है, क्यों खदिया रे वह पिछवा। अरे हमार जीजी, के पिछवा मुड़ के देखे जाए, भागी के पिछवा मुड़ के देखे जीजी। अरे बाप रे दादा, आई दहिजरा पुतवा हमरे पे कमा ढारी आज दौड़ाए दौड़ाए। अरे मोरी मैया, अरे दादा, हम तो जानी बुढ़िया हमार झूठे कहत है, हमें नहीं पता रहा कि हमरहू गउँवा में आई जइहैं राम। हम तो जानत रहन कि का होत है, जंगले संगले में रहत है, ये कुल नहीं है, लेकिन दहिजरा का पुतवा यहूँ आई गए रे बपई। अरे हमार जीजी, गुस्सान बहुत जोर है, बहुत जोर गुस्सा के दौड़ाए, पकड़ पाई हमार जीजी तो यह मैं नोच नोच खाई के का बताई। लेकिन जीजी, अब जंगले फंगले आवा नाहीं जाई कबो लकड़ी पथरी खरती, आग लागे जाए। घर हमरे सबके लिए है, जंगल जानवरन के लिए है। अरे हमार जीजी। अरे जीजी, लाई पेड़वा चढ़ के बैठ जावा जाए, नाहीं मार डारी हमरे सबका। अरे भौजी, हमहू के खींचा ऊपर आ। अरे हमहू खींच चढ़ाओ रे, कैसा हो? अरे जीजी, अब तुहें कवने में टुचती खींच पावा जाए, तुहें खींचत तो अपने हमरे चली जावा जाई। यही से कही थे कि जीजी थोड़े कम खाओ, थोड़े कम खाओ, लेकिन नाहीं मानत तू, धसाए धसाए खाती हो। अरे भौजी, लागत है आज तहार मोटापा ना हो, बिगौए कम करी। अरे मोरी मैया, अरे दादा, अरे हमार बहिनी, कैसो बिदा हमहू चढ़ी गएन, नहीं तो हमें डर रहा कि हमें खाई ली, आज तो हम बचब नाई। लेकिन बाबू, ऐसे अगर चार दिन बिगौआ हमें दौड़ाई दिए ना, तो वैसे हम अधियाए नहीं, तिसरियाई जाबे। हाँ, सब कहत हिन, "मॉर्निंग वॉक करो, मॉर्निंग वॉक करो", दुबराई जाबू। हम दुबराब उबराब ना, ऐसे दुई दिन बिगौआ और दौड़ाई दे, बस देखो हम दुबराई के एकदम खोइया हुई जाब। अरे हमार जीजी, जो कहूँ पकड़ लई गए। लेकिन एक बात ही नहीं समझ में आवत है जीजी, तुम्हें तो देखे भूत प्रेत डेरात रहे, आज तो एक ठो बिगवा से डेराई गए। वाह रे दादा। अरे हमार बहिनी, ना गति पूछो, ना गति पूछो हमार बहिनी, ना गति पूछो। अरे दादा, दौड़त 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 हालत खराब हुई गई। अरे हो देखो भौजी, हो देखो, आई गए बिगौआ, हो देखो। अरे हमार जीजी आई गए, आई गए हमार जीजी। कैसे बचा जाए? अरे चुप रे भतरा काटी। अरे जीजी, जो कहूँ जान गए कि ऊपर है इनु तो उधारियन ताकत है, तो एक कई छलांग में हमार जीजी हमार करेजवा काढ़ के खाई ली। अरे चुप रहो रे, चुप रहो रे भतरा काटी। बड़की भौजी, घरे कैसे चला जाई? ई दहिजरा पुतवा तो जाही के नाम नाई लेते रे दादा। अब बच्ची का बताई, खाली मजबूती के साथ पेड़ पे चढ़ के बैठी रहो। हाँ, नाई तो जब पाई गए ना तो राम दे एक ठो चुरखुसना नाई छोड़ी देहिया में हकर। जीजी कहत रहे ना चलो जंगले संगले, ना चलो, ना चलो, लेकिन तू ही बहुत ढीठ रही हो। अम्मा केतना बोलत रही, लड़का बच्चा लइके एतना फुर्सत से ना सोवो। अरे तो अम्मा बतिया क्यों मानत रहे हो? अरे दादा, हमें विश्वास नहीं परत रहा। हम जानी अम्मा हुआ पुराने जमाने का, अफवाह हुआ सुनी हुई है, तब फिर कहत हैं। अरे दादा, गिरन, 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 अरे मोरी मैया, गिरन। अरे जीजी, बिगौआ खाइस, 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 खाइस। अरे दादा, खाइस। अरे मैया, अब तो मर गए लागत है। अरे दादा, बूढ़ा से कह दे, हमार रोटी भात कह दे। आहे, ई बिगौआ कहाँ चला गए? उरी मुरी माई, कहाँ भाग के गवाई? अरे हमार जिज्जी, बिगौआ तू डर के मारा भगा हुआ इस तरह से कि ऐसा ना हो मोटी बाटी तू चार दफा हमरे ऊपर गिर पड़े। अरे मोरी माई, तो चमत्कार होई गए। बिगौआ हम एक देख के गन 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 भाग गए। अब उतरी आए मछली। अरे हमार जिज्जी, भाई हम नाई उतरब कुछ देर। तू देख के भाग गए, लेकिन हमें देख के चला आई। माई हमार, अन्हे देख के चला आई। उधर। अरे जिज्जी, एक तो हमार मासो मीठ मीठ हुई, दूसर सुंदर हुई हम। जान लियो हमारा ये जिंदगी का बांधा हमार सुंदरता है। अरे भौजी, डर तो हमरहू लागत है। बच्ची जाओ, तू उतर जाओ। यही मारे हम कहूँ आए जाए नाई पाई थे। अब जब आए गए बिगवा सिगवा महाराज ना, तो उन्हें जवन कुटाई कूटब, जवन कुटाई कूटब, जवन कुटाई कूटब कि उन्हीं का जनिहैं। हमार जिज्जी, इतना आतंक कायम कइ दियो ना कि बिगवा सिगवा तहार नाव सुनते ही भरे में भाग लिए। तो भैया बहिनी बाबू लोग देखो, जंगले में अगर मनई जाए लागे तो फिर जानवर कहाँ रहिहैं? तो यही नाता कहित बाटे कि जंगले में केवल जानवरन के छोड़ दियो, जंगल जानवरन के लिए रहे और मनई लोग अपने अपने घरे रहो, ठीक है? जब तक ये आन्ही आफत चलत बाटे तब तक भाई अपने लड़कन बच्चन का सुरक्षा आप स्वयं करो। यही के साथ ही आप सबसे विदा लेत है। हमार वीडियो कैसन लाग कमेंट करके आप सब जरूर बतावा जाए। जे चैनल पर नया हो तो चैनल सब्सक्राइब कर लियो, वीडियो को लाइक कर दियो। और हे अब तऊ उतरी आओ रे ललकी। आई जा हमार जिज्जी उतरी का आई, पेड़वा पे इतना बढ़िया बयार लागत है कि मना कहत है दुई नींद मार लियाई। आ हम तो कहित बाटे जिज्जी तुहू वही पेड़वा पे चढ़ा उतरा करो ताकि तुम्हें मोटाई के दवाई न खाए के पड़े, दुबराई जाओ वैसे। अरे चुप रे, चुप, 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 भतरा काटी, चुप। सबके सामने कहबे कि हम मोटाई के दवाई खाई थे, हम सबसे झगड़ा करी थे कि हम मोटाने नहीं, ठीक ठाक है। हाँ, तो तो हइये है जीजी, स्मार्ट तू तो हइये हो, ब्यूटीफुल। असो हमरे खेते मइहाँ बहुत जोन्हरी भवा है। सोचित बाटे एक बोरा भर ली, लइ जाई अम्मा खिया दइ दी। काहे कि भइया भतीजा बाटे हमार, भौजी ओजी ही, हमरे बहिनी अम्मा खिया ई का बताई, बानर वानर से कउनो चीज हुवत नाई है। त ई बलिया दुई मियर है, कउनो मा दनवा परा है, कउनो मा परे नाई है। जाइत बाटे लिहा जाइत है। अरे मोटकी, ई का करत हिस रे? हाँ? जाइत है बोरा मइहाँ भरई जोन्हरिया, सचवा देखत रहन परा है कि नाई परा है दनवा। कनौ नहीं कई, ई बोरा भर के का करबो? बोरा भर के नइहरे लइ जाबे और का करबे? हुआँ हमार अम्मा ही, भौजी ओजी ही, सब जनी चबइहें, आ तो ससुरारी चले खाए। अबे घंटा हम ससुरारी जाइत बाटे। आय, हमार माई बहिन और हमार भाई, हमार भतीजा लोगे, आय, ना खाए पावे, ये नइहरे लइ ले जात ही का देखती। देखो जी, खिचड़ी भा, सकट भा और कउनो त्योहार भवा, तब अम्मा हमार तो बोरा भर भर भेजत ही, तब नाई, अगर बिटिया खिया से नहीं थोड़े बहुत सामान चला जाए खाए पिए वाला, तो का घट जाई अपने? हे मोटकनौ हे, हुआँ तोहरे माई बहिनी के और जौन तोहार अम्मा दियत बाटी, पद बनत है, उनके हक होत है कि बिटिया खिया त्योहारी पठावें, लेकिन हियाँ से नाई तनको हक बनत है कि चलो तू बिटिया खिया पठावें त्योहारी, समझू कि नाही? बताओ ले हाल, बियाह जब गए रहा देखे, तब तो कहत रहे हमरे 10-10 बीघा खेती बाटे। अरे सासू अम्मा कउनो चीज की तंगी हुई तो बतायो, गोहूँ चाउर हम लाई बोरे बोरा पठाई देब। हाँ, अब ई बाली जात के नाई दियत हो, तो अब तोहरे अटते नाई है, आग लाग जरा जात बाटे। अरे तो गोहूँ चाउर के बात भई रहा, ई जोन्हरी के बात नाई भई रहा कि हाँ जोन्हरी भवा, आम भवा, और कउनो चीज खाए पिए वाला हुए, लइ जाओ नइहरे पहुँचाओ, ई कुल नाई बात भई रहा, समझियो? अतना खेते में जोन्हरी परा है भाई, हाँ, कम से कम अभी 20 बोरा जोन्हरी लाग है। अरे खेतवा से तूर लायो, अतना जोन्हरी अब तूर लायन है तो लइ जावा जाए, दे आवा जाए, चलो वैसे भेटाए आवा जाए, घूम टहरी आवा जाए। का दीन ना, बियाह भा रहा, कुछ दीन नाई रहा, हाँ, वह पाँच मुट्ठी अच्छत दइ के तुम्हें विदा कइ दीन ना, ऊपर से आई बाटे हियाँ से सब सामान लइ ले जाती हुआँ गाँजत हियो। कउनो चीज लइ जाए लागो नइहरे, तैसे तोहरे देही मा आग लाग जात बाटे। तहार दुनिया बरे लागत है, तहार नानी महतारी सब मर जात ही जुड़ताई। बोले ना ढेर, बताए दीत बाटे, बहुत तू बोलत बाटियो। पकड़ मुँहा तहार तूरिन दिया, अतरा जाने रहियो। अक्का बाली जो लइ गई तो तहार आज गोड़ हाथ तूरिन दिया हम, अतरा जाने रहियो। काहे न लइ जाए देबो? हमार अधिकार नाई बाटे? हमार अधिकार बाटे। अतरा बाली तो हम लइन जाए सकी थे। पहले ही बताओ, खाना वाना कुछ बनाइसी? भूख लाग बाटे। खाना वाना कुछ नाई बनाए है। जब नइहरे जाए थे तब का करे खाना बनाई? हाँ, जात बाटी दौरी दौरी, तहार अम्मा हुआँ छाने होइहैं गोझिया गुलगुला, जाबो बस पाए जाबो खाई कहिया, है ना? बड़ी आई है, तू कम ना आई हो कि तू कम हुआ, हरामी नहीं कहे। तो छाने ना आई वैसे, कहूँ रे अम्मा के अंजना मिलत बाटे, गोझिया गुलगुला, पूरी कचौड़ी, बरिया फुलौरी सब बनत है। मोटकनौ, तहार अतिया हुआँ भर जाई, अब हियाँ हमरे बहिनिया कहिया के बनाई खवाई, हमरे अम्मा के बनाई खवाई, हमें के बनाई खवाई? तू तो जाती नइहरे हुआँ ठूस ठूस के चाप लेबो। काहे, उनके सबके हाथ गोड़ नाई है, वो ना बनाई पइहैं? आ एक बात बताओ, तुम्हें तो हमरे ओरी से बोले चाहिए, जब होते तब माई बहिनी की ओर से, माई बहिनी की ओर से बोलत बाटे हो। तोहरी ओरी से कब बोलब, जब नइहरे से सारा सामान ढोए ढोए ससुरे लइबे, और जब तक ससुरे ढोए ढोए लइ जाबे, तो तोहरे ओरी से ना बोलब, अपने अम्मा अपने बहिनी की ओर से बोलब। अच्छा, अच्छा, जब नइहरे से ढोए ढोए लेके आए थे, तब महतारी पूत का बहुत नीक लागत बाटे। अब हियाँ से कउनो सामान ले जाए थे, तब महतारी पूत का जुटे। अब का कही, अतका जरा कहते गरियावे, कतका जरा कहते गरियावे ना, कि गरियाई ऐसन गारी दी, ऐसन गारी दी कि तहार सबका दिमाग ठंडा हो जाए। हे मोटकन, अभी कहाँ का नियम है? बिटिया के घरे से कउनो सामान मायके ना जाए के चाही, बल्कि मायके से नहीं सामान आवत बाटे। अगर तोरे अकिल ना हो तो जा अपने माई से पूछ लिहे। अच्छा, अच्छा, नइहरे ना ले जाए चाही, नइहरे से जवन आवे तवन चापा ही चापो घर भर। बाली लेके जाती, इतना सुंदर सुंदर बाली लाग रहा है, सोचत रहे न अपने बहनोई पठाई दिया भाई, लेकिन ना आए। एक बात बताओ, तहारी बहिनी और बहनोई तो रोजे पहुंचा रहत बाटे, तहार जीजा तीसरे दिन आए के दता रहत है हियां, जैसे उनका घरे ठिकाना ही आई है, रोजे नीक नोहर बनाए बनाए चपाओ सबका। ए मोटका, हे, ज्यादा बोलबो ना, तब ये बलिया तोहरे मुंह में ठूसिन दिया भाई। बता, परनो रनो निकल जाइए, तरा तू जाने रहियो, मोटका भैंसियो नहीं कहे। हमार जीजा तोरे आँखी में खटकत है, आँखी में यहाँ। सोचत हिस कि हमार जीजा कबो अइबे ना करे। हमें तो लागत बाटे, छोटकी नंदिया कहिया तहार जीजा पटाए हैं, तब्बे पहुँचा रहत बाटे। अबे ज्यादा तू बोलबो ना तो तू आज पाई जाबो। तुम्हें अबे कानी दिया, अबे दुई चार लात जमाई दिया, अबे भैंसियो नहीं कहे, वो खराऊ। यह जेरा कहत बाटे पूरा अवधी वाला गरिया दी, अक्को चीज बाकी ना राखी, निचवा से ऊपरा ले नेउती, ऊपरा से निचवा ले नेउती। लेकिन अब का करी, मजबूरी पर जात बाटे। हाँ, कौनो भैया बहिनी का नीक लागत है, कौनो भैया बहिनी का लागत है बेकार। नहीं, अबे अवधी भाषा में एक से एक गारी दी, 56 गारी दी, तब पता चलत। हम जाइत बाटे नैहरे, देखी थे हमें के रोके लिया था। ये लइके जाई तू नैहरे, केकरे साथे जात बाटियो? तोहरे साथे जाबे, तू लइके जाबो, और केकरे साथे जाबे? ये के नौकर बाटे आवे ले जाए? अब इतना बलिया, इहो बलिया लइके चले खाए। ई नाई है कि हाँ, बिना बलिया लइके चले खाए, समझो? मोटकनो, ई बाली हम लइके जाबे ससुरारी पहुँचावे, ई हमरे बस के बात नाई है। और फिलहाल हम तो जाबे न करबे। तुहई हैया भगवती माई लूट लेके चली जाए, पता नहीं कहाँ बैठे रहे हो, के जानी कौने नक्षत्र में तहार दीदी काव खाए के पैदा किही ना। हमें लागत बाटे पौवा खाए के पैदा किही ना, तब्बे तू मरद हंसा जात बाटे हो। तोका लइ जाए के होए ना, तो ई बाली लइ जा, तो अपने खोपड़ी लइ जा धई के। हम ई कुल ना लइके जाबे, समझ में आवा तोका कि ना आए? ठीक है, ना जाओ और का। सोचन ना हमार बहिनी आइन बाटे तो चलो हमरे बहिनिया से भेटाए आओ। आए? तो तू जाबे ना करबो तब ना जाओ, बतिये बराई गवा। वस तो जइहें ना बहिनी ये, कुछ मस्का पानी मारब तब ये जइहें। अब हमार घर ढेर बाली लइके जाए के बाटे, तो मर्दन का कुछ ना कुछ काबू में करे खातिर बहिनी नून मिर्चा लगावही के परत है। अरे छोटकनी आई ही, छोटकनी? हाँ, हमार छोटकी बहिनी आई ही। चलो छोट बाटी तो ठीक है भाई, साली हुए, साली साहिबा का चली बाली वाली चपवाई दी बढ़िया से इनी गाँव के बढ़िया बाली नरमा नरम, गरमा गरम, नून और नेबुआ के साथे बढ़िया रस चुआए चुआए। कहत रही कि दीदी हो जीजा है, हम कहेन हाँ बहिनी जीजा है, असा जीजा दिल्ली बम्बई ना जाते कमाए, घर ही रहत बाटे। त हम कहेन कि है तो, तब कहत रही आवन जीजा भेटाए जाए हमसे, तब का कहत है, जाबो कि ना जाबो नदी गाड़ू नहीं का दजरी पुताऊ? ए, कही तो है भैंसिया, तोका सुनाई नाहीं परत है, कही तो है कि चल। अबही तक के तो कहत रहे हो ना जाबे, हैं? और जैसे साली ना सुने तैसे उड़े लागे हो। अरे साली के नाम पर नाही, हम तो सोचेन हमरे मेहरारू का शरीर भारी है, पैदल जइहें मूड़े लाद लेके हारा थका रहिहें, और हम पातर के बाटे सुसुड़ी घर, आराम से नहीं हमार पतरी कमरिया लपक लपक के चली, आराम से पहुँचाई दिया। भैया जाबे तो नाहीं रहन ससुरारी, लेकिन अब हमार साली आई हैं, तो साली के चक्कर में तो जाही का पड़ी हमें। देखो जी घरिया सुनो का सोचे लागे हो। तो पता अम्मा पुरनिया होइ चुकी, बाबूजी पुरनिया होइ चुके बाटे। और पुरनिया जो मैं यहाँ मनई के कुल चीज खाए जीव कहत है, ले जाबो तो हमार बाबूजी चबाई लेहैं भाई नरम नरम भुट्टा भूज के, तो यही से तो कहित है। देखो अब हियाँ से निकुल दिहा रहबो, तो वह लइयो कुछ ना कुछ तैयार होई, तब अम्मा हमार पठाई दिया करिहैं। ए मोटकी हे, एक ठो बात कही तोका? हाँ, कहा, का कहा था? एक सदिया मइहाँ एक ठो चैन दिहिन हा, हथवा मइहाँ एक ठो अंगूठी दिहिन हा, तो तनी कह दे मोटरसाइकिलियो दइ दियतिन तो ठीक रहा, काहे कि कौनो सामान ढोवे के होत है, ससुरारी ले जाए के होत है, तो जरे जाए साधन नाहीं मिलत है हाली, और शरम लागत है। ए जी, ज्यादा होशियारी ना गाँठो, बताए दीत बाटे। ज्यादा तोहें साधन चलावे के शौक होए ना, तो अपने कमाई के खरीद लियो, केहू साधन पाधन ना खरीद के दी। जब हम कुल कमाई लेबे, तो तू जौन बुलडोजर घताई बाटे, हैं? बियाह लेके तुहें आए हैं, तू कौने कामे अइबो? सोचत रहेन कि चैन अंगूठी पाएन है, मोटरसाइकिल पाए जावे, ऊपर से नी मम्मन सोना आधा नाहीं आधा वो मिलावा है। एक ठो बिक्किये खरीद के दे देतिन तब ठीक रहा। साइकिलिया पैडलिया भाजे ले बिक्किये ठीक रहा, ताकि कौनो सामान धइ लिया करी, भुट-भुट, भुट-भुट करत चला चली त। मुँह देखा आपन, पराछित गत मुँह लइके चले हैं बिक्की चलावे, बड़े बिक्की चलावे वाला है। ज्यादा बोलबे ढेर कि चलबे? चलबे काहे ना, ऐसे चलबो ये कुर्ता पैजामा पहिन के? का भा, कुर्ता पैजामा हमरे का भा, आज के फैशन है कुर्ता पैजामा, ठीक है? कुर्ता पैजामा से बनवारी चीन्हा जात बाटे कि हाँ के हुए के ना हुए। अब से इन्हें हम पैदल रियता बहिनी, हर साल इन्हें हम लइके जात रहे, त ये हमें पैदल रियता रहे। अब से इनका मूड़े धराई के बाली, अब खूब पैदल चलन, जब इनके गोड़ हाथ पिराए लागे तब बात। साइकिल लेके चलिए, तो साइकिल कह दियो कि धरा, साइकिल से ना जाए खाए, पैदल लेके चलो। तैयार हो जल्दी से, नहीं आई खाए। अरे हम तैयार हैं रे, तैयार हाली से। सेंटवा कहाँ रखे ही? लाओ सेंट वेंट मार ली ताकि महकै लागी। सेंट नाहीं तो अबे तोहे चार चुल्ही काट दे दिया भाई। साली से मिले चलत हो नदी गाड़ू नहीं के दजरी पुताऊ तब सेंट मार के चलत बाटे हो, और चाहे 12 महीना नहावे ना करो। ए मटकी, हाँ हैंडसम क्रीमिया कहाँ है रे? दिया बे तनी लगाई ली, मुँह गोरहर होई जाए। अब्बे क्रीमिया फेयर लवली ना, अब्बे तुहे लाए के दुधहरिया के मलेवे लगाई दिया, बड़े आयो है। अब बाली ले जाए के बहिनी अम्मा खिया, तो चाहे जवन ये कह लिए ना, अब्बे देखते इनके का हाल हम करीत। अब हमार गर्ज है ना, तो कौनो न कौनो बहाना मार के तो जाही परी। अरे अइबे कि हम जाई? हाँ, हाँ, आई था, रुका रहो। हे अम्मा हे, ई आग का करे सुलगाए हो? हे बिटिया, ई आग सुलगाए बाटे नी, अब ये हमार बिटिया आवत ही बड़का नी, वही से नी, अरे बाली लेके आवत ही, फोन करे रही, कहत रही, "अम्मा बहुत ताजा ताजा बाली है, और लेके आए के बाटे हम, तो चबाए खातिर नीमा, यही से आग वाग सुलगाए दिए ने पहले से नी, लेकिन हमार बिटिया आज बाली खूब चबावा जाई।" हाँ अम्मा, काफी दिन होइगा है, जोन्हरी नाई चबावा गए है, हमरो जीव कहत है जोन्हरी चबाए का यहाँ। अब नेबुआ उबुआ मंगाई लिया जाए अम्मा, अब नाई जाओ खुरपहा काकी खिया से मांग लाओ, उन्हीं खिया से नी मांग लाओ नेबुआ और काला नमक, खूब बढ़िया घसर के चबावा जाई। हे अम्मा हे, ई कैसन माई बिटिया पगलान बाटी कौरा तापत हियो, कहाँ अबही जाड़ पाला होए लाग है, हाँ? अरे कौरा नाय तापी थे दुल्हनिया, हमार बिटिया फोन करे रही, बाली लेके आवत ही एक बोरा, इही से नी अब्बे बाली भूजा जाई। तब अबही तो वे घरे हुई है ना, अबही सेंट, लाली, बुंदा, साड़ी, धोती, चप्पल, जूता, तैयारी बनावत हुई है, अबही से नी तू अगिया सुलगाए के बैठी ही। हाँ दुल्हन तो मारे दियो सेंट मारे, लाली बुंदा लगावे चाहे जवन करे, लगाए तैबे करी है। तौली की अगिया बुताई ना जाई, हाँ? इतना लकड़ी फालतू में यहाँ जलावत हियो। अरे तो और लकड़ी ले आई हम ना, इतना लकड़ी फालतू में यहाँ जलाई के बाटे, और लकड़ी न लाई धई दिया बा, कहूँ जंगल में झुराई गा बाटे, जंगल में लकड़ी ना मिली। अरे बूढ़ा, तहार बस चले तो तू पूरा जितना लकड़िया रखा बाटे, सब लकड़िया सुलगाई दियो। लागत बाटे जिंदगी में यहाँ बाली खाई ना आई। जैसे ढिढ़ान मेहरारू है, मेहरारून के पेट में बच्चा रहत है, तब ई खाए मन कहत है, ऊ खाए मन कहत बाटे, वैसे तुहू सब होन जात हियो। ए दुलहिन, ए, ज्यादा बोलो ना, तोहरे नैहरे जर जात है, आग लागत है, बर जात है, जब तोहरे नैहरे कुछ होत ही नाहीं है, तोहरे नैहरे से आवे तो जान पावो, हमरे बिटिया के होत बाटे लइके आवत ही, तब तोहरे जलन पैदा है। हो आए है तोहरे नैहरे से कौनो सामान? ए बुढ़ंचा हे, तू बिगहा नाहीं बोए बाटी कि तू बिगहा बोए हियो? देखी था तू कहाँ कितना सामान पहुँचावत हियो अपने नंदियन खिया। हमार बिटिया अपने घरे से बाली पठाई दिए, दाल पठाई दिए, केराव पठाई दिए, मटर पठाई दिए, हाँ, सब सामान आवत है और हुर हुर खात हियो, लबर लबर करे रहबो। हाँ, तिल पठाई दिए थी। तीसरे दिन कहिया लाव मा दाली दुल्हा बनाई, दल दुत्ता बनाई, तीसरे दिन नीक लागत है। फुलौरी, दल भरी पूड़ी, जब दाल पठाई दी तो रोजे दल भरी पूड़ी ये रहत बाटी, चाहे घर मा तेल रहे चाहे ना रहे। ए, नाहीं ताव। ई ज्यादा दाली दुल्हा उल्हा के नाव न लिया करो, हमें उतना पसंदो नाहीं है, समझी कि नाहीं? हे अम्मा हे, अबे बलिया आ जाए, दुई चार जो बाली भूज के धई दियो, तो भीतरे लेके चली जाई है, बढ़िया नून मिर्चा लगाए के अंदर अंदर मसक दे हैं। अरे दादा रे दादा, कितना प्यारा मौसम बाटे, बदरिया मौसम में बहिनी बाली वाली खात बड़ा नीक लागत है। सोची तो बाटे नून मिर्चा पीस ली और नेबुआ मंगाई ली, अंदरवा ले जाई चार पांच ठो बहिनी और खाई दबाई के, चाहे पेटवा झरे, टेंशन नाहीं है, लेटरिन बना है बहिनी। आहा। हे भौजी, भौजी, का हुआ बच्ची, का गोहरावत हियो? हे भौजी, तनी नून मिर्चा पीस लेती, भैया लगे फोन कर दियो, नेबुआ बजरिया से ले आई है, काला नमक, तनी खूब चटकारे पीसो तो खावा जाई। आहा, बड़ी बड़का नंद बाटी, तो तुम्हें नाहीं बिलगात बाटे कि हाँ, चली दौड़ के कइ ली, और है आगे रहत बाटियो। तू ही भौजी कह देबो तो कुछ होई जाई? काहे हम कह दी, काहे कह दी? मिर्चा पीसब तो हाथ गोड़ न भभाई का? का रे दुलहिनिया, आय? उ तुअर ननद हुए, तो उन्हें नमक मिर्चा नाहीं बूक के दे सकत बाटियो, आय? अगर कह दीस तो का भवा, तू ना इतना कह सकत हियो? हम तोहर भूजी उजी बाल नाहीं चबाई बाटे, लेके अइहे तो हम कुकरे में धई दियबे, उबल जाए, दुई सीटी मारी, और बढ़िया से नहीं हम खाई लेबे, समझियो? हे भौजी, हे ज्यादा बोलो ना, बे आई जाए तो सबसे आगे तुही खाए बैठ जाबो, ऊपर से कहत बाटी हम खाते ही नाहीं हन, हई नाहीं करी थे, हऊ नाहीं करी थे, खाई दे एक्टर रहत ही, बोलत ही बहुत। अगर यक्का बाली जो छुई लिहियो, तो तहार मारा गोड़ हाथ टूटिन जाई, आ तारा तू जाने रहियो। बड़ी आई ही नोखे कहीं नहीं के बिटिया के से बाल आवत बाटे, और बाली के आँखी नाहीं देखे है जैसे। नोखे कोई हाल है, नोखे कनिया भुइना धनिया। बड़की दीदी का देख लिया थी भौजी, तो हरदम जरते रहत बाटी, हरदम जरी सुलगी रहत ही। अब अम्मा कुछ आ जात है बड़की बच्ची के से नी, तो हरदम खाऊं खाऊं मचाए रही है, भीतरे भीतरे ठूस लिए तो बाटी। अब आई ही एकदम कंठी पहिरे ही, कंठी चरचर चरचर करे ही। तू कही था अम्मा कि कौनो सामान आवे पेटी बक्सा में रखा करो, तब की आई ना दीदी, बढ़िया कितना नीक नीक मिठाई लेके आई ना, एहन अपने पेटी बक्सा में रख के ताला मार दे, दुई चार दिन खावा जाए, लेकिन नाही, ले, ले पतोहिया, ले पतोहिया करे रहत बाटी, सारा ठूस ठास के बगल हो गई और फिर नखरा मारत ही ऊपर से। अरे बहिनी, तलवो मार दी था, वो तो चबिया मांग के खोल लिया थी, ओकरे बड़ा गुण बाटे, जुल्फे हवा गोरहर की के। अरे अम्मा, ते कम नाहीं हिस, ते कम नाहीं हिस, चार दिन रिसियान रहबो, ओकरे बाद पतोहिया, पतोहिया करे रहबो, पतोहिया का हरदम गुलामी करबो। हाँ, तहार ये आदत बाटे, हरदम नौटंकी तहार चालू रहत है। खा खा एकदम चबियान तो ही, यही से तो बतिया आवत बाटे। नोखे के तोरे पतुआ ही, और दुनिया संसार में केहू के पतुआ है ये नहीं, इही में तहार ड्रम में रहत है। अच्छा जा, यहाँ लड़ना बैठ के, जा द्वार मारा बाहर ले, तो जीजो आवत है, तो दीदी आवत ही, समझिस कि नहीं? जीजा आवत है अम्मा, तब तो मजा आ जाई, मजा। अच्छा, हंसा ना ऐसी बैठ के। जीजा तहार आ जाइए, बोरा में से बाली निकोल के ले आयो, हम भुजबे, और तू पानी दाना दियो, ठीक है? अरे कहाँ हाली हाल भागी जात हिस रे? हाँ, बोरा हमरे मुड़े लदाए दीनी, अपना लप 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 भागी जात ही, चल नाई मिलत है। कहें थोरे धरे, थोरे धरे, अतना मुँह भर के ठुसु ठुसु धई दीनी बाटे, पूरा मुँह फुलु फुल। तोरे ना देखात बाटे कि हमरे मुड़े में यहाँ गड़त बाटे, और दमका चली जात ही अपना नैहरे, ई ना पूछत ही कि हाँ गड़त है कि नाई गड़त है। हाँ तो का करी, एक ठो BMW ले लियो, वही लाद लिया लेके चलो। चली तो तोहरे माई से कहित नाहीं हमें BMW दे दियो, सब सामान लावे खरती। अरे अब हमार मजबूरी बाटे, सढ़ुआइन के और साली के चक्कर में जाइत बाटे, नहीं हम ई बाली वाली लेके जाइत ना। हाँ, नहीं ताओ, काहे कि हमार सढ़ुआइन, हमार साली हमें बड़ा प्यार करत बाटी। अच्छा, मुँह ना थूथुन बने चला है, मिथुन हुए वाली हाल है। हाँ, हमार मुँह थूथुन ना है सही से नी, हाली हाल भागो ना, हाले बोरा वाली हो, समझियो। रे ददई रे दादा, मुड़वा हमार फाट के नास कटा, मैं के उठा लियो बलिया जल्दी से नी। अरे हमार मांग टिकवा को गिर जाई रे ददई रे दादा। चापक दाएं आगे ले जाए दाएं, तहार जुटे पिराए लागत है। हाँ, हुआँ जाबो तो तारीफ लुटबो तू कि अम्मा रे भौजी रे हम बाली लेके आए हैं, हम मकई लेके आए हैं, हम हई लेके आए हैं, हम हऊ लेके आए हैं। ले जा दाएं प्रणाम निकसत है, प्रणाम तहार। अतना कस के हाथ से धई दियो, मुड़वा हमार पिराए लाग, मुड़वा में जैसे छियद होइगा, छियद। हमारे घंटा से का हुआ था? कहन साइकिल लेके चले दे साइकिल, कहे नाहीं पैदल चलाओ, साइकिल से नाहीं चलाए बाटे, मोटका नाव नहीं कहे। साइकिल लेके आउते ही बाली खाली लाद लेते, हमें बैठेबे ना करते हो, हम पैदल चली तो कौन फायदा साइकिल लाए? जाए सैनी, कौनो फायदा नहीं साइकिल वाइकिल लावे का। चली रहा हुआ सैनी, तब कहत रही अदली बदली करबै, कुछ दूर हम लेके चलबै, कुछ दूर तू लेके चलो। अब ले पकड़ो, अब ले चलो कुछ दूर। अरे हमार राजाऊ, हमार सैया, हमार करेजाऊ, हमार दुलरू, हमार फुलरू, बहिनिया हमार तबैने से मिस कॉल मारा रही, का रे दीदी जीजा आवत है हमके नहार, ये तो टेंशन न ले, जीजा सथवा आवत है। जल्दी जल्दी चलो, नहीं गौधरिया हो जाए, रास्ता में बानर वालन मिली है तो सारा बाली बाली धरा धरा रह जाई। ए देख, तुमसे बात कही, अरे हमार बहिनिया कुंवारी रही तो हंसी मजाक की हो, लेकिन अब ब्याह गौन होइगा, ब्याह गौन के बाद दूसर है। अब ब्याह गौन के बाद ई नहीं कि चली साली से मजाक करी, चपक के बैठी, एका कुल ना करे हो। नहीं तो दोनों परानी झगड़ा कर ले, काहे कि ओकर आदमी बड़ा सक्कीहा है। ये जब ओकर आदमी हो जान पाई तब तो झगड़ा लड़ाई हो जाई। चुप्पे से चल मोटकी, ज्यादा चिल्लाओ ना हमें। हे मलकिनिया, हे एक ठो बात कही तोसे। आज इन कुल बतिया कइ लियो, घर चल के ना बतिया कइ पाइबो। हम तो कही तो बाटे ना, दुई चार दिन रुका जाए, ओकरे बाद चला जाई। घरे चला जाई तो अम्मा दुई बलिया तू रोइहैं और का करिहैं? नाही, कहूँ नाही घरे जाए के है। रुके के बाटे घरे चलो, समझे कि नाही? कौन जरूरी है यहाँ रुके का? यहाँ रात भर राजे सवेरे चल दिया जाए, दुई चार रोज नाही रुके के है। अच्छा, हाली हाल चल, हमार खोपड़िया फाटा जात बाटे। हमरे मुड़वा में छेदे छेद होइ जाए, हमार बड़ो झर जाई, त हमार सढ़ुआइनिया सरिया हमार कहिहैं जीजा टकलू होइ गए, टकलू। कहाँ है तोहरे माई के मड़हवा? यह हमार दहिया भजा डारा तू उल्टा सीधा बोल के। दे दे 4 लाख रुपया, बनवाए दे बिल्डिंगिया, हैं? मड़हवा मड़हवा करे बाटे, जेकरे जवन रही तौने तो रही, केहू केहू के दिहा होइ जाई। अरे अम्मा, आग वाग पहले से सुलगाए ही से। हाँ बिटिया, हाँ पहले से सुलगाए हैं। हम जानत रहन, हे बहिनी बलिया कहाँ है? हाँ बिटिया आई, तुम्हें वका खुशी नाई है। बलिया गई अम्मा निकसी ज्यादा बाटियो। ई नाई कि बिटिया आई, हाल चाल पूछी, दाना पानी दी, तब बलिया पहले पूछे लागियो। अरे नाई बिटिया, तोहरो मुआ है तो तू कहत रही हम आग वाग सुलगाए हन। आवत है पीछा तहार दमाद लिहा बलिया बलिया। लिया, लिया, आई तो गए न हो। अरे बहिनी, केतना बाली लाद रही ला, दमाद हमार गिर पड़े, उठा बहिनी, उठा जल्दी से। क्या दहियम जंगरा ही नाई है, जब खाए पिए कहो खाना पानी, तब ना खाई है पी है, उहै चाय चाट चाट के रह गई है, उहै चाय, तब बीमारे पड़ी है, गिरबई करी है। सासू अम्मा पाए लागी। खुश रहा भैया, खुश रहा। और भैया का हाल चाल है? देखो सासू अम्मा, एक चक्कर आए तो अंगूठी दिहु, एक चक्कर आए तो चैन दिहु, और अब सी ई हाथी हमरे साथे बांध दिहु बाटे। आए, न काम के, न काज के, दुश्मन अनाज के। अरे भैया का करी, बिटिया हमार मोटाई गए, रोटी कही बहिनी खा, रोटी नाई खाए, भतवे भात चापत रही, तो फूल गए। अब का करी भैया, डेहरी घात, अब तोहरे घर गई भैया, पतरुआओ चाहे मोटुआओ, हम का करी? हम कुछ ना जानी तो बाटे, हाथी तो दे दियो, लेकिन एक ठो मोटरसाइकिलियो हमें दियो, ये हाथी का ढुआवे खातिर। ए बेटा हे, दियबे काहे ना मोटरसाइकिलिया, समय आई तो दे दियबे, अबही नाय पहुँचे भैया, मजे मजे भगवान बढ़ंती देहे तो सब कुछ हो जाई। सासू अम्मा जवन नीक नीक बाली छांट छांट लायन है, जौने मैया खूब दाना पड़ा रहा तौने बाली तूर के लायन है। ए अम्मा हे, भौजी का को बाली दिहौ ना, भौजी वैसे बाली वाली चबाते नाई ही। हमरे ई नाई समझ में आवत है कि ये बलिया लेके चली और हियाँ आग वाग पहले से सुलगा है कि झट से धई दिए बस पाके लागे। ए बेटवा हे, पहले बिटिया फोनवा करे रही, कह रही अम्मा बाली लेके आए थे, आग वाग बारी सुलगाए रहे हो, यही से नी। तब ही से आग वाग जलाए लिहन ना भैया। और हो नंदोई, का हाल चाल है? तू तो बोलते ना है अपने सास का पाए हो। ओहो भौजी, ई पहले एक बाली निकाल ली हो, आ? बाली धई दे, अम्मा खातिर लाए हैं हम। हे सासू अम्मा हे, बलिया छोल छोल धई दियो, अगिया पहिया हुआ है। और हो भौजी, नंदोई तहार गए बगली बैठी, देखत ही अम्मा, इहे भौजी का आदत नाई नीक लागत बाटे। गई अपने नंदोई के सामने चिपक के बैठी, और उन्हों वैसे है। अरे मर्द तो हुआ थे कुकुर, जे उन्हें कह दी आ, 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 तू, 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 बस आगे पीछे लाग गई है। अरे हे मलकिन हे, वह कहाँ गई हमार साली साहिबा ननका? उ गए होई अपन लड़का बच्चा दूध दूध पियावत होई, टट्टी पट्टी साफ करत होई। ननकी गई, बड़ा याद आवत है तोहरे। अच्छा जा पानी वानी पिया है भौजी, ले चलो इन्हें पानी वानी पियाओ तो। चलो नंदोई हमरे रूम में यहाँ पानी वानी पी लियो। हाँ हाँ चलब, काहे न सराहा चलब। हाँ हाँ जा इनके रूम में जा, जा मेरे पानी दाना पियो। देखियो पनिया पियायो, और ना कुछ करे लागी पनिया के बहाना कि हाँ टपाका नंदोई पानी बाटे चली लेके वो लग जाई। अब ज्यादा दिमाग ना खराब करे, बताए दीत बाटे तुहे। हमरे मर्दा ले तहार मर्दा बड़ा नीक नाई है, समझ में आवा? अब नंदोई हुए हंसी मजाक करे तो हमार फर्ज बनत है ना। अरे हो बहिनी, कहाँ गई हो? आवा भी, तू तो अंदरवे घुसा रही हो, निकसे में हुए नाई लिए थी दादा। भौजी जा तू पानी वानी के तैयारी करो तो। हाँ, जाइत बाटे। देख ले हैं नंदोई के साथ बैठत, त इनका हरदम जरा सुलगा करत है। मजाल है कि हाँ, 1 मिनट, 10 मिनट बैठ जाओ, हरदम इनके कुछ न कुछ लागे रहत बाटे। यही से देहिया भर हमार जर के आग हो जात है, आग, कि मोटकी का कब्बो बलैबे न करी। दीदी नमस्ते। खुश रहा बहिनी, खुश रहा। का हो बहिनी, आज तो बड़ा बनी ठनी बाटियो। आय? अरे दीदी, ऐसे बनी ठनी बाटे ना, हम सोचन जीजा आवत बाटे, बजारे अजारे जाबे, टिकिया चाउमीन खाबे, भले दुई लड़का के महतारी हन तो का भवा? हाँ, हाँ, काहे ना साली साहिबा, चलो हम बजारे तुम्हें लेके चली थे, घुमाई लाइबे। का खाबो? टिकिया खाबो, चाउमीन खाबो, मोमोज खाबो, कौन चीज खाबो? देखती बहिनी, जब हमार पइनिये फूके लायक ही, यही के मन डोला है। एके भतार इतना खतरनाक है कि जान पाए तो इनका कूच दिए कूच, लेकिन इनके मन ऐसा डोला है जीजा के साटा रह गई। बादी मइहाँ हँसी मजाक करिहे तो कहिहे जीजा बहुत बेकार है, हियाँ मजाक करत रहे, हुआँ मजाक करत रहे। अरे बहिनी, हमार शादी ब्याह होइगा बाटे, तब्बो तू मार पक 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 करे हो के जानी का। हैं, दो लड़का, तीन लड़का के महतारी होइ गए हैं, अब बात करत ही 56 टका के हो। ए बिटिया, हे सुनी, का होय तहार, का होय? ए बिटिया, साली हुए त भाई हँसी मजाक तो बनते बाटे, का ते खौरियान ही से। हाँ, साली हुए, जानत ही हुए का आदत कितना बेकार रहा। कहूँ ये हलन पकड़ी जात रही, कहूँ ये गन्नम पकड़ी जाए, कहूँ ये ओरारी में पकड़ी जाए, कहूँ ये कुरियम पकड़ी जाए, कहूँ भुसैलम पकड़ी जाए। बिना सदिये के प्रेग्नेंट होइ गई रही। कहूँ लड़का वाले एकदम से गरीब रहे तो बढ़िया घर द्वार मिल गवा, नहीं तो इन्हें के पूछत ना भतार काटो का। हमरे बगली बैठा सड़ुआइन, तुम्हें कहूँ जाई ना आई है। अरे बहिनी, त नैहरवा यही खूंटा गाड़े ही, काहे ना जात बाटी अपने भतारे खिया? अरे दीदी, हम तो सोचे नहीं है हमार दीदी बढ़िया से हाल चाल हुई, मिला भेटावा जाई, तू तो पहुँचते करकराई लागी है। हमार कम नाई बाटे, अपने बिटिया का मिठान बाटे, नजदीक रहती तो हरदम मिठान रहती, यही का हरदम बलाए रहती। हमें पता है, यही का सब चीज ढोए ढोए दिए थी, हमार घर दूर है तो हमरे के कुछ पहुँचौतो नाई है। ए सासू अम्मा, खाली बतियइबो कि पनिये पियइबो? अरे बेटवा, रुका रहा, दुल्हनिया लावे गई ही, पता नहीं का करत ही, जैसे लागत बाटे कि पानी लावे चली गई बाटी कुआं से भरे। हाँ? चलो जीजा, हम पनिया पियाई दी। हाँ, हाँ, सढ़ुआइन, चलो, चलो हमार सढ़ुआइन, हमार रानी, हमार सब कुछ। अब्बे जौन मेखलात हो मेहरारुअन घत, छिनार मेहरारू घत, अब्बे तुहे हम बताइत बाटे। अब इनहू कहिया भुगतारो कहिया, दुई तीन लात दिया पिछावै से, नी बस करिहइये टूटिन जाई। ज्यादा प्यासा हुआ बाऊ ना, तब ले चला वही गौवा के कुआं में, यहाँ दुनो गोड़ा में रसरी बांध के लटका दियब, पी हुआ बो पानी। अब यह तो सोचत ही कि हम घरे चला जाई, यहाँ ससुरारी में न रही ना, हरदम हमें देखी जरा करत ही, सुलगा करत ही। ए महे, तू बाली दे दे भूज के नहीं, और खाते चला जाए। रास्ता में यहाँ 20 रुपया वाला पानी ले ले, पी ले, नहीं नल वाला लाग रही तो पी ले हैं, कोनो जरूरत नहीं है 20 रुपया खर्चा करे का। मोटकनौ नहीं का, जवन मेर तू बोलत हो कि जैसे हमरे खिया बाली हइये ना आई बाटे, हाँ, पीते खाते चला जाई हैं। यह जरा कहते मारी दुई तीन लात खींच के का। अरे जीजा, ससुराल में आए बाटे, झगड़ा लड़ाई नाई करा जात है, का दम से झगड़ा लड़ाई करत बाटे आओ। हे बिटिया, उनका हक है दामाद बाबू का, हमरे बिटियो का हक है। जीजा साली बतवात है, बतवाए दियो, मुंह से बोले के छिनार नाई होई जात है। चलो हो, पनिया वनिया पियाइबो कि प्यासन मार डरबो? एक तो मुड़े पहिया बाली लेके आयन बाटे और पूरा नटिया सुखाई गा है। ए मोटका हे, हम साली साहिबा के साथे जाई थे घूमब टहलब, बोलब बतवाबे और कहत रही बजरिया ले जाई घुमाई लाई। कौनो जरूरत नाई है बोले बतवा के बजारी ले जाए कहिया। नानी नहीं का रोजे रोज बाजार जात बाटी, अबहीं तक के नाई जाए पात रही, इनके रोज कुछ ना कुछ घटे रहत है। राम जादव नहीं का। अरे दीदी, तै तो देख देख जलत ही हमसे हो, अतना जरा जात है। अरे अम्मा, इनके आदत नाई जानत हो, ये बहुत नेचर का, बहुत गलत इंसान बाटे। तब की चली आइन ना रक्षाबंधन हो दीना, पड़ोसन पटाई ली ना पड़ोसन, हाँ? अब तू ही रहत ही मेहररुआ। अरे अम्मा, कहा थी कहबे ही कि हमार बिटिया कहा थी, ओकर मुँह घत मुँह नाई, और पिछवाड़ा घत पिछवाड़ा नाई, तौने पहिया वही पर लभान है, नक चिपटही, नक चिपटही रही। बताओ ले हाली, कौन तमाशा हुआ थे भैया? अरे अम्मा, जितना सामान खाए पिए वाला धय आए ना, लहसुन, मिर्चा, हल्दी, मिर्चा, धनिया और टमाटर, प्याज, साग, सब्जी जितना रहा, हियाँ तक का एक ठो प्लास्टिक के बाल्टी धरे रहन, कपड़ा उपड़ा छांटत रहन, उहा उठाए दे दी नदिया गाड़ा दे जरी पुतावा। ये जी कहत है ना, इन्हें अचकन खुमची, अचकन खुमची ना, ये जरा कहत बाटे ही अंगीठिया उठाए के इनके मुंह में झोंक दी। इनका आदत बहुत खराब है, बिगवा घत के ताकत है, बस उन्हीं कही है, ना ये हक चक लगाए बाटी, इन्हों कखिया फुआ रहे खाए। बताओ सासू अम्मा, तुही हम कामे चला जात रहेन और घरे दुआरे में ताला मारा नाई रहत रहा, हैं? और के जानी के काव निकाल लेगा, हम देखेन थोड़ी ना है। बढ़िया से नी, पैंट बुशर्ट पहिन लियो। हाँ, तब लेगी पहिन के आए है, लेगी। अरे तहार बस चले तो तू हमें सेवा पहिराओ, सेवा। सेवा ना, अपन पलजुइया दे दी। कुर्ता पैजामा झार के आए बाटे, टाइट टाइट बना है पूरा सामान। सासू अम्मा पानी नाई पूछू, पूरा दिन बीत गए, हाँ? का करी भैया, पतोहिया हमार गए, अबे लौटबे नाई किहिस। जा भैया, जा पी लियो अंदरवा। हाँ जीजा, चलो पनिया दे दी, पी लियो। देखत हो अम्मा, इनका नियत सही नाई बाटे। ये सब अंदर गए हैं, कुछ ना कुछ होबे करी। अरे बिटिया, तू तो शंका करा करा थी दामाद के ऊपर। ई शक का बीमारी ना कबो छूटी, समझियो? शक बिल्कुल भी ना करा करो।